तुझे याद न मेरी आई, किसी से अब क्या कहना। के हो भाई, फोन करता है? अरे, रुको, पहले काट तब इनका बताई। के सो आज ये हमका याद कइ लिहिन। रुको, फोन लगाई तब बतावत ही। हेलो, अरे हाल चाल सब ठीक है। ई बताओ किस तू आज हमका इतना दिन बाद याद कइलू हो? तोहार पता ना चलता है, कहाँ रहू अबे तक ले? अच्छा ई बतावा, सारी बात छोड़ा, कहो इतना दिन तू हमसे बतलात गया, ना आज तक तू हमका आपन तू फोटो भेजे अहा, ना तू वीडियो कॉल पे चेहरा दिखाए अहा, हाँ, कैसे होए? हम कुछ ना जानित, आज हम तोहरे 1:30 बजे नेट आवत ही। कहाँ आओ? अरे आओ, मुँह तोरे घर के पिछवारे, और कहाँ हुआ है? हाँ, हम बहाना वहाना कुछ ना जानी, इतना दिन से ये तू बहाना बतावत यह, हम कुछ ना जानी। आज तो लगे हम 1:30 बजे आई या नेट बताई देत ही, फोन रखा, हम कुछ ना जानी। हाँ, हम आवत है 1:30 बजे तो लगे, आ घर के पिछवारे बढ़िया तैयार उयार हुई काऊ, ठीक है? हाँ, रखत ही। देखे तो यार, हम एका इंस्टाग्राम पे रहे हैं, इन्हें मैसेजो करे रहिन ही। चली बहाने आज इनका हम देखू ले भाई, जाने हमका लागत एकदम होए कलूटिन। चढ़ली जवनिया में टूटला बदनिया, चढ़ली जवनिया, चढ़ली जवनिया में टूटला बदनिया, चुनरिया चोली में गवनवा। हाँ, हाँ। अब रेडी आया हमार धन्नो। एक जने हमरे यहाँ वो लई जाइए गंधवा के लिए खड़ी कइ देइहैं। उनका छुए न देब अब साइकिल तो। ए, हियाँ तो बचे रही है कोने में। केसो बड़ा साइकिल उइकिल साफ करता हा? तो न साफ करी, बतावत हा कि वहीं घूम के आवत हा। चला साफ कइ दे, हम जाए के है एक जगह। कहाँ जाए के है बतावत हा, लग जात है कत तब साफ करता ही। आए? हाँ, यूं यहाँ दिमाग नहीं खराब करा। बता, बता, हाँ। अरे यार, चाहे जौन भी भैया, भाई, तुमका जाए दे, आए के बाद चला जाए बस। कतौ ना आई, लग जा कहे, ठीक है, नहीं पोंछे धोए जाई, हम लग जा साइकिल लेका भाई। मतलब, पोंछ धोए दे, तो है भैया। हमार ना होई, हमार थइये जाते, बाबू हमको खरीदन बाटेन। बाबू का तुहिन खरीदे, हमको भी ना खरीदे, हाँ? तो तोहका भी खरीदे, काहे पोंछते धोते ना, का भाव? हम, अरे यार, पोंछे धोए के बाद साइकिल ना दे, अच्छा, हम साइकिल ना दे भाई, बात। दिमाग ही खराब कर ना भाई, धर दे बेकार, ठीक? दिमाग मार दिन खराब करा, अब जान तब संकट भाई। फालतू बात जिन बोला कर, बता देते तो का हम। अरे यार, तू यार बड़को भाई है, मगर तू हमका जाए दे बस वहीं। अब मैं कतौ में जाए दे साइकिल लेके, साइकिल हम लेके आते हैं, मुझे जरूरी काम बा यार, समझ अरे, तो कौन जरूरी काम हुई है भाई, तुरंत आई। दिन भर घूमबे हम ना दे साइकिल, बस हम तो जानी थी। आज साइकिल हमारे ले गया, हमारे ले गया, बे बस। अब दिमाग खराब कर, जा अपन काम करा। ना भाई, मूड खराब है आज, बता दे। मतलब साइकिल ना देबे? ना दे भाई। और दिमाग दिन खराब कर, बता दे नहीं। ठेले जी ना में का धई दे भोजवा सही। ना तुमको धरा। तू ठेल दिखावा। ले। का ला भाई, तू बतावा ता, दिमाग ना खराब करे। अरे तो मजाक मूड में ही। अब वहाँ संकट गया है, जान ले। तू अपन जा यार, ये दिमाग हमारा खराब करा। अबे तक बड़को भाई, अबे तक हंसत उसत है भाई, खोपड़ी धीरे धीरे गरम होता। मूड हमारी खराब करा तू, ठीक है? जा साइकिल हमारा छुआ जिनका हटा पहले यहाँ से। साइकिल हमका भी खरीदे हो, तो कभी ना खरीदे यहाँ। मतलब साइकिल ताव देता है। और का, हमारा साइकिल लेटे ताव ना दे भाई। अरे यार, चाहे जौन भी हो भैया, हमका तू जाए दे वहीं बस। पर तू साइकिल छोड़ा। हाँ, साइकिल छोड़ दे, पर हमका वहीं जाए दे, 10 मिनट खातिर हम आवत है। कतौ न लग जावे, साइकिल हम ले जाऊँ, अरे, काम बहुत इमरजेंसी काम है यार। नहीं यार, हम ना जब साइकिल ना भाई। अरे, हमार दोस्त यार, जानता हमार दोस्त बीमार है यार भाई। हम ना हमको देखे जाए क्या है? देखे जाएगा। तो हाँ, हमेशा ही रहता झूठ बोले वाला। अरे यार, मैं फोन आया रहा, ओकर तबीयत खराब है, साइकिल ना दे पास, हम दिमाग नहीं खराब करा। तू जा अपन काम करा, मामू ना खराब करा। अरे यार, दे दे यार, लास्ट बार कहा था यार भैया। साइकिल ना दे, चाहे कुछ भी हो जाए यार, साइकिल ना दे, बस ये जान ले तू। मतलब यार, तू ठान ली ना, साइकिल ना देबे। ना देबे यार। हाँ, बात ये सुनबे। अरे, आपको तबीयत खराब है यार भैया, फोन में बहुत इमरजेंसी है। हम ना जाए, तबीयत खराब है, पैदल चला जा, तबीयत खराब है अरे, तो। ओकर घर यार दूर है यार। तो हम ना जाए, क्यों बुला ले अपन दोस्तों, उनसे चला जा, साइकिल ना देबे। अरे यार, वो 1:30 बजे तक यार समय दीन है बेचारा यार, जानता हूँ तबीयत खराब है। 1:30 बजे तक समय दीन है, तोहार नौटंकी हम जानते हैं कौन समय दीन बाटे, बताओ तो हाँ। तू जा साइकिल ना दे, बस दिमाग ना खराब करा। आवत ही देखी तो कैसे न देबे, देखे थे महू। तू जा आवा। हाँ, देख आवा लीजिए। तो का दिखाई साइकिल कैसे लग जाते हैं। बड़ा यहाँ साइकिल वाला बा, हाँ, दिन भर घूमिए, धोए पोछे जिन कहा कब, खाली लाइक पहटे कह दे बस। आज हम इनका बताई थी, बहुत आगे है। जब हमका कतौ जाए के रहे, इनहू साइकिल फाइकिल पोंछ के तैयार ही रही हैं। देखी थी आज कैसे न जाए देही। का बहुत बड़बड़ाता है यहाँ आइके? अब तू ही आई गया। अरे हाथ मुँह धोया, यही बतावत है। काहे यार, तू हरदम यार परेशान करता है आज। तो काम ना पड़ता, तू हमका परेशान करता है आज, दिमाग नहीं खराब करा। तू दिमाग जिन खराब करा, अब जान ला ओवर होता है अब। अरे यार, दिमाग नहीं खराब, धोई हुई दिए, काम से हो जाए। हम धो ले तब जाबे, जा अपन धो ले तब जाबे। हम धो, चला हटा, आइए पहले। तू हमारा दिमाग जिन खराब करा, जान ना, ना, पहले हम धोएंगे, मुंह ना खराब। हम धो यार, हटा पहले। तू धोवा, साबुन हमारे, हम लोग साबुन अपन। अरे यार, साबुन हमारा ये था, चला, पहले मैं बताओ, दिमाग ना खराब किया। दिमाग, अरे, जिन खराब करा, हमारा साबुन दे दिया। वही तुमका हम बताओ, दिमाग ना खराब कर। दिमाग जिन खराब कर, बता दे, हमका धोए दे। चल, तू धोवा। हाँ, धोवा, जा। जब तोका दवाई थी। जा। बताई तोका अब हम। देखी कैसे ना चाहिए बात। आज हम इनका बताई थी, बहुत जवाबदार, ना इनका हम बताई थी यार। बहुत ही बोला थी, ना इनका हम बताई थी। चलिए यार, तैयार तो होइन गए ही अब। वैसे पहले तैयार रहे हैं, अब बहुत ही लेटो होत बा यार। चलिए यार, चला जाए। तो यार, कहाँ गए यार, बड़कऊ भैया दिखात ना है यहाँ। चला, उसने हमसे का मतलब है। चलिए यार। अरे, का यार, के चक्कवा कैसे खुल गया? अबे तो यार, साइकिल पोछत रहे, अबे तक चक्कवा रहन है। इन्हें खोले हुई बड़कऊ भैया ने। चला, कोनो बात ना है, आज तू ना जाए दिन हमका ना, तू कहो फंसबे। का हो भाई करा? जाता है? जा, जा। मतलब तोरे गुण रहनी चक्को खोले रहा है? तब केकर गुण रहे बतावत हा? चला ठीक है, कोनो बात ना है, कबो तू फंसबे। जा, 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 फंसब देखा जाए। बहुत बोल बोला कर, बताई देता ही। मैं जी के चक्को धर दे पाई, एक दिन खराब कर, चला जाए तो मरे के। बड़ा ये है। तोका जवाई थी हम।